तेरी पुलिस। चोटिन तोर माई, चोटिन चोटा तोर खानदान ह। चली, ढेर दिन होइ गया है, बाहर बटोर के साफ कइली, जगह बनाइ ली। गोबरो इकट्ठा होइ गया है कइयो दिन के, ऊपर ये पाथ दी, ढेर दिन होइ गया है। हैं? ये कैसे पेड़वा के हरिया पाथ देहे हैं? इनका और दिमाग खराब कर रहा थी, चलाका जौन यहाँ नहीं, ज्यादा कुछ आपे दिमाग लगावत ही। बताओ, जब बात भय रही पेड़े के पार हम रहबे, पेड़े के पार तू रहो, ते पेड़े के पार पाथ देहे हैं। ये ज्यादा होशियारी लगावत ही, ज्यादा चलत ही अपना का दिमाग लगावे। इनका हम ऊपरी सुपरी उठाए सब देब बहाए, अबे हमका जानबो ना करती। आज जौन मन कहेंगे तौन कइ लेइहैं, देखी थे मैं का कइ लेत ही। पेड़े के पार रहे का करे, पार करे यहाँ। इनके बताओ, इनके एक ही गोरू है, इनका ना अटता है, और हमका जौन अटा, हमरा तीन ठे भैंस यहाँ, हम कहाँ पाथी? चार दिन में पानी बूड़ा होए लगे, हमारे को ऊपरी झुराबे न करे। अब भाई कुछ सोच जाए, आप पार रहें, ए पार हम आया, ज्यादा बनी रहत ही। आ जाइए तो इनका बताऊ हम, आज इनका जौन ज्यादा जौन होशियारी लगावत ही ना आप ही, इनका आज होशियारी हम निकाल देबई है। अगर आई आज लड़ाई करत, बताए इनका। जगहिया एकदम भर गए है, गोबरा ले जाए पाथ दे, नहीं तो वह जगहिया जौन खनाए है, मर गए सब, यहाँ हमारे जगहिया में पाथ ले हैं। तो बर्तन तापिन का कमी बाटी, एकदम से मरिया कष्ट कैले हैं। ले जाई थोड़े थोड़े के उठवाइयो ना है ना भाई, कोनो बदली यहाँ ना है। जात है। चली उपरिया पाथ ले, नहीं तो बदरी बूना भा है जौन ना, एको झुराए ना हम उपरिया। ई के आटे हमरे उपरिया में पुस्कत पुस्कत बाटे? भैंसिया या काई? इनका भैंसिया तो आज हम लतियउबे करब, आज इनका ना होरमत उतार लें तो बताइहैं हम कहे। जगहिया मतलब भरे खोई गए है, काम भरे के, जो ना आप जगहिया खाली कइ दीन है। ए का उपरिया उसकत पुस्कत बाटी हो तू? कहाँ हम उसकत ही, हम तो आप ऊपर एक लाइन करता ही। किस लाइन करती है? आ, किस लाइन? लाइन करती है? किस लाइन करे के चाही? जिस लाइन करे के चाही, उस लाइन करता ही, और किस करता ही? हम आज ओना बात भय रही, बॉर्डर के पार तू रहबू, बॉर्डर के पार हम रहबे, तो ई उपरिया काहे हमरी ओर ये पाथे दे रहू? कौन बॉर्डर? किस बॉर्डर खिंचाए बाटू तू? ये पेड़ हमार तहार बॉर्डर रहन, बात भय रही कि नाहीं भय रही? बात वात कुछ ये भय ना रहे, ठीक है कि नाही? बॉर्डर ऑर्डर ले आए हबो तो। कैसे ना भय रही? तुम्हारे ऊपर ही छू, पहले ही बतावा। काहे ना छुई तहार ऊपरी, काहे हमरी ओर के पाथे? कैसे कैसे ऊपरी छुए का? आ टूट जाते के डांट देबू तू? टूट गया है, को पहले देख ले, चीते के देख ले। डांट देबू, हम पूछत ही। काहे डांट देई? काहे डांट देई? काहे ना देबू? काहे तोड़बू? हमरे ओरी तू काहे पाथे रहो? लगाओ हमरे ऊपर, बस इतनी बात ही है। हाथ लगाओ, बात छोड़ा, लात लगा दे। लतिया चली जाबे। पहले हमार बात सुना जा, तेरा ना चला का समझुक नहीं। ए मोटका, हाँ। होश में रह, ठीक है कि नहीं? तहु खाए ले मोटाई जा, केकरे झाड़ में तय दुबराई गए है। तोर ना, ना धुना पेल ले। हाँ, अना धुना पेला तही, आपे कमान पेला तही तोहार। जौन पावा भूसा सानी खाई ले। हाँ, भूसा सानी तहु खाई लेवा कर, काहे ना खा लेते? तोरी ना हम इस तरह ना खाई, समझू? जौन खाए किसे ताकत रहे, से दबा जैसे मन मर जाए। देखी, ये तरह से मर जा भैंसियो। ये। मोहे धोके मसा के जब जनतू ना तो हम आए, फिर क्या? जौन चिड़िक दो गैस बाटू ना, एक हाथ में जाए गिरबू हर गया। अरे जौन लात मार में गिर परबू, उठे ना पाबू 4 घंटा। त मार लात, देखी तोर लात कितना, तोर लात में पावर बा। मार लात। तो जे ना ज्यादा हमरे मुँहे लागू, बता देत ही। नहीं, अबे तोका देखात ना, इतनी हट्टी कट्टी ही, एक लात मारब ना, जाए गिरबू अपने भतार के लगे, समझो? भैंसिया, ये गटे के दबा दे, मर जाबू, जनतू ना। ए, ऐठबू। तो चोटिन तोर माई, चोटिन चोटा तोर खानदान ह। तोरे माई के खुदे रख ले एक कहीं ना, कहीं दिन ना तू चिड़ी दुग्गी असिया को कहना पाऊ। अरे, तू भैंसिया जौन करत हो, कैलू, ठीक है? भैंस, भैंस करती है का, तोरे भतारे कमाई खाता ही का रे? है ने, कम मिले दिखात ही ना, यहाँ साहब रास्ता बदल देन का? ये रकम ड्यूटी हो, सुबेरे से बोहनी ना होता, साले छुट्टी तक कम मांग मांग खाए करे। ठंडी में सोचे रहे साले दो चार मुर्गा पकड़ा, स्वेटर पुइटर खरीद लेबे। इहू बरे पैसा ना जो आता है। खतमा सिंह, खतमा सिंह। जी सर। का वा, एमा हेरत हा, तू ड्यूटी करता है? का करी सर? ए, का करबे, ड्यूटी करे यार, इहाँ देखबे का, जे पकड़बे खदेर उदेर के, तू बारी में लपट गया ना, तू और का देला भा। अब मालमन सिंह। Yes sir. तोहार दिमाग खराब हो गया, ड्यूटी का आदेश करे तो करा ना, इस्तीफा दे, चला अंते जा भागा, ट्रांसफर करवा दी तोहार से कहे। का करी साहेब? हाँ, तो ड्यूटी करते ही हमरी के ना ड्यूटी करा कायदे से यार, वहाँ चक्कर मकर लखा ना है, ऐसे निकल जाते हैं, पर से ऐसे लगता ही रह गया यार। एको आउट तो वहाँ। देखा था तोर सब के चक्कर में साले कि हाँ, एक एक बीरे सुरती तरसत ही। हाँ, एक रहे चार दिन ने, तके देला खाए बरे मरे लगी हैं, यो जान ले हाँ। अब कतक हो गया ना, चुप मार के कायदे ड्यूटी करा, समझे कि नहीं? नहीं, अना धुना पावत, ये पेल लेती है। तो अपने भतारे खा जाए, जेके खा। अना धुना पावत ही, आपे कमाई खात ही ना, तोर ना है ना। और सुन पहले, हाथ तू कैसे लगाऊ हू? अब 100 नंबर आए, फोन करत बोला ले 100 नंबर के, हमका डर नहीं परिया 100 नंबर। डेराबू तो एस का के जस के चाही ना। अरे चला, बहुत रुका आयन, तो। बहुत गैन। आयन गैन ना तो को देखावत ही कि का चीज होत है 100 नंबर। टेंशन जिन ले, रुका तो। बुला ले। जाती है घंटी। हाँ सर। कायदे से काम करे, खुद काम करत जा, आ एहमा सस्ता महंगा जिन देखा। ठीक है ना, तोहार पैसा है तो हम देब अपने केस कपट का, ठीक है? काम लेकिन ढंग से करत जा। यहाँ उठावत ना, ना घंटी जाती है। बार देखा हमका ताका जिन। साहेब, फोन आवत है का? फोन आवत है यार, कैसे यार? यो फोन वाला नहीं है का साहेब? कहाँ के फोन भैया आवत है यार? ये तो नया नंबर, रुका बोले जिन। हेलो? उठा है, उठा है। हेलो? हाँ, के बोलता है भैया? हाँ, हाँ, साहब बोलता है, साहब। पता नहीं, मोबाइल ले ली। हाँ यार, लागत ले ली, अभी तक की पाए नहीं। ई भुताही बगीवा में आवे कहा, जहाँ एकदम बसवा कोठिया बरे जौन अभी बात भय रही, आए रहे नहीं आप। आवाज तेज करी सुनाए। कहाँ, कहाँ आवे क्या है? ई भुताही बगीवा में आवे कहा, जहाँ एकदम बसवा कोठिया बरे जौन अभी बात भय रही, आए रहे नहीं आप। हाँ, हाँ। यहीं आवे कहा कि हमका मेहरारू बहुत परेशान करे बा। हाँ साहब, हाँ साहब। जानता है? कुछ भी बात है, आ जाए, फंस गए, मुर्गा फंस गए। अरे थमी रहा, तू कुछ समझे दे, हम का तू अपने चली जाती है, ससकाए। जानता है? हाँ साहब, हाँ। मुर्गा फंस गया है और मेहरारू है ये हुआ और डेरवा धमकाए खींच लेके आए। गौना कहाँ बताए से? गौना कहाँ? अरे भुताही बगी में जहाँ बसवा कटा रहा करे। वो तो भूतो रहा थे। अरे भूत ना जनेऊ पहने हैं, कौने काम कौने के नहीं आए। चल, चल, चला ठीक है, फिर हम पहुँचे थे 5 मिनट में आए। हाँ साहब, आवा, जल्दी आवा, नहीं भाग जाए, जाए ना देब। हम कतौ नहीं भागत, यहीं खड़ी है, आवे दे। लखा जिन मुँह जिन ताका, गाड़ी निकाला भले से। हाँ साहेब, गाड़ी है ये ना, अपने पास साइकिल यहाँ ही है। अरे आप किस्मत ये लिखी है, उसे तो साइकिल ये गाड़ी है, निकाला भले से, चला देर जिन करा। क्या, क्या, क्या कर दी? हवलदार, बैठा जल्दी, बैठा, फटाक से बैठा। सर, बैठा। बैठा, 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 ना, ना, मैटर बहुत गंभीर है। चला, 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 निकला, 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 निकला। आवत हाँ, दवाई तहा जौन आटे ने, तहा देखा का हाल करा थे। आवे दे, आवे दे। हाँ, चला। यहीं रहू, जाए के ना, ना तो का। हम ये हिलम ना, डेराई थोड़ी क्यों, क्यों का? ठीक है। लागत है हरदी तेल लगवइबे तोहरे सबके नौकरी। साहेबो को नहीं इज्जत करत है, कुल गिराए फिराए की तो सबे पता नहीं कैसे तोहार से भर्ती हो गया है। आप सोहरावे लगबे तुरंत है। बेइज्जती करवाओ तो हारी बगल में नहीं देखेंगे, देखा था कहीं 100 नंबर ही पलटी जाती है। यानी गाड़ी साड़ी ढंग से चलावे सीख ले जा, नहीं तो आज ट्रांसफर कराई जानते कतौ। साहेब, चला, फोनवा आया चला, रहा। पहुँचे वाला। चला, चला, केसिया देखा होगा। चला, पैदल चला, वहाँ पहुँचे वाला है। वाह, देखा, 100 नंबर सुनाए लाग। आवते यहाँ साहेब, वहीं तहाँ सारी गर्मी झारत हिन, देखा। अरे, तोहरो देख ले, बनाओ, देख ले। आप देखबू तू दौड़त की। अब वहीं साहेब पहुँचे जा, 100 नंबर बोलत या, देखा, आइ गए, और पहुँच गए। अरे दे। साहेब, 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 साहेब। चढ़ लग मुड़वा पे साहेब के। तोसे का मतलब है? तू ज्यादा मुंह बंद कर रहे हो, हमका पहले पूरी बात बताओ द्या। साहेब, ई मेहरारू हमका जिए ना देत है। जिए ना देत है? हाँ। तो आज जिउ निकरत है? जिउ ना निकरत है साहेब। हाँ। ई जौन आटे हमका एकदम परेशान कर दे बा, रात दिन एकदम लगाए रहत है। हाँ। हाँ। जानत हो तो। खटमल? हाँ साहेब। हवलदार खटमल। हाँ साहेब। काहे के कमला निकाला तो बतलाई दे, मौसम बने तो मेहरारू बतलाई दे, मौसम बनाए के। साहेब कमला? अरे जवन रोज खियावत आ, उहे खियाउबे और का। साहेब लेकिन वो कमला ना बाटे साहेब, ओकर चेंज होइ गया मॉडल वही। हाँ। हाँ। का हुआ अब? साहेब, काज नहीं, कमलवा यार, लेकिन ओकर मडलवा रुका देखत है साहेब। अरे दे, हमका इस सुरतिया से मतलब है, बस भाई देखा, इस नशा चले तब फिर काजे से मतलब। देखा साहेब, मारा एकदम। देखा, मेहरारू थामे बरे और की मूड बनोई करत है, जानते हैं ना? साहेब, बताओ तो ठर्रिया ला दीत हम। ठर्रिये उर्रिये बगिये सगिये नहीं पिए, संझा कहीं निहुरा के मुर्गा बनाओ। साहेब, ठर्रिये पी लेबे, यहाँ भुतुओ रहत हिन। तो फिर जानते हैं, पता लग पछुआ चला गए। हमारा एक मिनट। साहेब, आज हमार मामला सुलझाई के जाया। अरे, तोहार मामला तब किया रहे, ना सुलझाए रहे हैं। हाँ, तब की सुलझाए है, लेकिन बंदूकिया में देखिए का होई साहेब। घर बैठाए रहा, ना जाए, सुलझावत रहा हमेशा तार झगड़ा। करके अभी जनते नहीं का हमका। ई जौन आटे बहुत नालायक मेहरारू हरामखोर है, ई गाँव भर में सबसे रद्दी है बा। साहेब, दूर से बात करा जो होगा, साहेब, वो साहेब। साहेब, सोनिया पर रखी, ठीक है? ए, मेहरारू, ए। पहले वर्दी लिहाज कर। अरे, चला, ऐसा तो वर्दी बहुत लिहाज करे, ठीक है? देख ले, ई पुलिस की इज्जत हम करे रहे, साहेब, हम। शांत रहा। मामला शांत रही। एक शब्द बोलू जी ना भाई, महिला पुलिस बुलाओ भाई, जवन जवन दबका मारे ना भाई, छिनगा अरे, हम देख ले बहुत महिला पुलिस। फोन हम कइके बोलाए ही, तो हमका बतलाए दे साहेब से। बतला ले, बतला ले। बोला ठीक है। ठंडा जी हैं, घबरा जिन। साहेब, माँ बात सुना। जब ये आपसे इस तरह बात करती है, जो हाथ लगा लगा, सोचा हमारे सबके का हाल करत होई। ए, महिला ठीक नहीं हमको लगता है। ठीक ना है साहेब, बिल्कुल ये हमारे बा घायल कर दे बा, खुलत ना बा साहेब, जानता है, कट गया बा हियाँ। अरे, अरे, तू बगिए माँ हियाँ पहलवानी लड़त गया दोनों जनी। पहलवानी लड़ाई चाहिए, हमका मजबूर कर दी, जैसे हम पहलवानी ना लड़े, हमका जौन आटे, ऐठे पकड़े लाग है, हम कहे रुका, हम 100 नंबर बोलावत है, तो का उहे कंट्रोल करे। एकरे मनई का नाम है? एकरे मनई के नाम? हाँ। एकरे मनई के नाम जानत हो, जौन बिगड़ायल है। आ जैसे ई बात है, आ वैसे एका मनई वो बा। ये मेहरारू ठीक ना नहीं। ठीक ना बा ना? ना है। साहेब, हम कुछ ना जाने। नहीं, नहीं किया, नहीं, लग चाटा। तू कैसे साहेब हा? पुलिस से इस तरह, लम्मा। पुलिस के इस तरह। अरे, सर, रहा जा, ठीक है। कुछ करे के पड़ जाई। साहेब ज्यादा बोलती है। ज्यादा बोलती। लाई चला जा, का कर रहा है के? लाई चला जा, का कर रहा है? हाथ लगा के देखा, जेकर मेहरारू ना चपवा देन तो बताया। साहेब, मामला। साहेब कहता तैसन का गुरिया टांग ली, लेके चला चली। अरे चला, जैसे जौन हवलदार है वही रहा, ठीक है? दरोगा ना बने कोशिश करा। बोलती है। शांत रहा ससुर, मामला गंभीर है बहुत। साहेब, धीरे धीरे सॉल्व करा। और तो वहीं फंस जाए हो, ये जी पुलिस नहीं बा। कैसा बार विवादवा बढ़ाए बाटू? विवादवा ई बढ़ाए बा साहेब। जब बात भय रही पेड़े के एहारी तू पाथा गोबर, पेड़े के एहारी हम पाथब, एकरे इरखा दो बार ये एहरिया पाथे रही, त हमारे कहे लाओ चली बहार ओहार दी, कूड़ा करकट होइ गया है, गोबर इकट्ठा होइ गया है, लाइ पाथ देबे। हम आए के एक लाइन ऊपरी करत रहे, एक बगलिया उतिर रहे, को छोए न लइ गए रहे, न चोराए रहे, न तोरे सोलगाए रहे, उठा उठा चुपचाप खड़ी करे रहे। ई आए के सीधे हमरे ऊपर तो हमला ही बोलिस एकदम। इनके हिम्मत कैसे भय हमारे ऊपर ही छुए के बिना पूछे? कहीं साइड आ तो। इधर साइड आए। कहाँ साहेब? अरे कुछ जेबो गरम करबू तब तो आगे बात बढ़ाए, तब तो आगे तरफा चली। माचिस थोड़ी लेहे ही बगिया में साहेब। अरे फूंके के ना कहत ही। तो फिर? अरे 100, 200, 400, 500 दे, जेबिया में डावा, देखा फिर एक तरफा चली, वहीं इनका वहीं लौटा दी, तुरंते पूरा पूरा तोहरे करवाए देब हम। का साहेब, जौन हियाँ बगिया में रुपया लेके ना घूमत ही हम, जौन तोका जौन आता है जेब गरम करी, पहले हमार कमवा कराए दे, तो तहार जेबिया गरम कई देबै। साहेब लहावत हैं। लेकिन सुना पहले, तो पैसा कौड़ी तो लेहे नाहीं बाटू। नाही, पैसा ना लेहे साहेब, लेकिन तोका बदवा में देब। कायदे समाज से मुँह खुलत ना लिया। अब पहली बात तो तू थाना पुलिस आपन बाप के घर समझ लिहा का? अरे जहाँ मन कहे तो है बगिया में, मन कहे खेते में, जहाँ मन कहे तहाँ बुला लेबू। बाप का ना समझ ले, लेकिन ये है कि सुनत है, मानी थी तोका देई थी कि ना देई, लेकिन हमार जब कमवा करौबे तबे तो देबे पैसवा। बाद में भुला जिन जाऊ। भुलाबे ना, अगर इनका सबका 500-500 देब ना, तो ओका 1000 देब, जाने? लेकिन हमार कमवा कराए दे साहेब, आए है मेहरारू से हमार पीछा छोड़ा दे, बहुत खतरनाक मेहरारू बा। लेकिन भुलाऊ जिन फिर। नहीं ना भुलाब। और जानता है, यह ना आए। हाँ। तीनों जने घरे आया ना, मुर्गा बना देब। मुर्गा बना देबू? हाँ। साहेब। ओए, हमका सब मुर्गा बना देबू? अरे साहेब, तू समझते ना हमार बतिया, मतलब तीनों जने बोलाए कि घरे मुर्गा उर्गा बनवा के खवाए देबै। अच्छा, खियाबू, सेवा हाँ, करबू। सेवा करबै, मतलब मुर्ग मुसल्लम। हाँ, समझ गए, वही समझा तू। साहेब, वो मिली, वो। हाँ, ओकर तो लेबै करब, ओकर साथ कहाँ चलबै करत निशान है साहेब। लेकिन हमार कमवा करा दे साहेब। अरे, नहीं, बकरिया ना, ना, ठोक देब ऊपर, हम जान रहे, मुँह मार भी दे, ठीक है। भाई ना देखे। आवा, भाग जाओ, भाग जाओ। ऐसे नहीं। खुसफुसाए ले, हाँ? खुसफुसाए ना ले। हाँ। मामला कुछ भाई तगड़ी बा। तो तगड़ी बा, का करबे? आपो लगावा जिन ज्यादा तू। का भाई, आज चाल ज्यादा देखत ही। और इतना चाल के पुलिस से बोला ना जात ही कि मेहरारू ऐसे बटुर जात ही। हाँ, मोहम्मद की मेहरारू ना है, ठीक है? का मतलब तू डाउन ना होबू? नहीं। बोलाई, महिला पुलिस बोलाई? बुला ले। अब बोला ले, फिर वहीं चली जाबू। तेरी पुलिस। No, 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 no. साहब, ओकी भाग, हाँ, हम एकी भाग ली, साहब, कुछ मेहरारू का बा। No, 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 no. तेरे पुलिस की बाप की डाढ़ी भगवती गोरी। अब तो बताए तो है हम। अब भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ। हाँ, यहीं बैठ, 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 यहीं बैठ, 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 बैठ। यहीं लुका जा। ऐसी नहीं जगह ना पउब्या। मेहरारू बहुत खतरनाक है, जान ले। हाँ, साहब, दौड़ा दौड़ा मारती जाए। मामला बहुत सीरियस है का, जान ले। अबे मेहरारू चक्कर में परा ना हम तू। अब भगवती गाड़ू को आज नहीं कहाँ चला गए, सुलुक गए। देखात ना, नजर नहीं आवत। हाँ, आ काज नहीं कहाँ उछिन्न हो गए इतनी बेर में। आज है तो आज हमका जनते नहीं, उनका तोड़ ही डारब हम। जा भगवती गाड़ू, इनकी पुलिस की गाड़ी में है, इनका ना वर्दी उठा के गाड़ी में डालें, जनिए का हबे हमका। जो तो ना लगन भगवती गाड़ू सलगम। जान दो ना काढ़ू।